पनौती है। अब गाल ले भाई, जल्दी जल्दी निकरी हियाँ, नहीं पता लागे सारे यदउआ आए तो मारबो करे। चुप लग भाई, जल्दी से रजइया हटाओ, देख देख दुधवा गरम भा कि नहीं। हटाओ रजइया जल्दी से, दुधवा चलाओ जल्दी। रुक जा, रुक जा, रजइया हटाओ थे जीजा। ए, मैंने हटाओ जल्दी, हटाओ जल्दी, चलाओ जाए, बनाओ जाए मिठाई। अरे मोरे माई, तो कुल दुधवा जरी गा। ओ भगवान, ई का है ये, हमार कुल दुधवा जरी गा। अरे हमारे तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया, दिवाली आवे वाली बा भैया, तब धांसू धांसू धमाकेदार कॉमेडी आप सबके लिए आए। तो यही लागे भैया वीडियो को लाइक कर दिया जाए, जरा शेयर कर दिया जाए। अरे 4 बज गए का हो? हाँ तो हो भिनौखा होइ गई तो। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, उठ। ए हे कुंभकर्ण के माई, उठ जल्दी। ए मटकी मरी गए हो का, सुनती नाई ना? अरे चुलबुला के माई, ए मटकी। अरे कनवा फाड़ डरावत आ का भाई? इतना बढ़िया नींद में सोत रहे, नींद बेकार कइ दीन। अरे चुलबुला के माई उठबी, भिनौखा होइ गया, 4 बज गए। 4 बज गए तो का करी हम? का घड़ी में हम रोक दिया? अरे चुलबुला के माई, बिहान दिवाली आ रे। उ तो हमहू जानत है बिहान दिवाली है, तो का करी? का करी? चल के पूरे गांव में ढिंढोरा पीटी कि बिहान दिवाली है? अरे ढिंढोरा पीटे ताई नाई कहत है रे चुलबुला के माई। अरे बिहान दिवाली है तो दिवाली के ताई कुछ मरमीठा बने कि वैसे रहे रूखे सूखे। अब इतना पैसा थोड़ा बा हमरे लगे कि जाके बाजारे से मोल खरीद के लेके आओ मिठाई उठाई। अब चाहे तो ताला तूरा, चाहे डाका डारा, चाहे जैसे दीपावली के मिठाई आवे चाही बस, बिना मिठाई कौन दीपावली? देखा था सब एकदम छेदी उदी काका इतना 5-5 किलो के पेड़ा और बर्फी लेके आवत है, और सुखवा है या काटा, वो देखा था इतना गरीब बा लेकिन छेना लेके आए 5 किलो। अरे मटकी, बाजार वाली मिठाई जवन होत बहुत खराब होत है, सारे वही पता नहीं का का मिलावट करके बनाए रहते। अरे वका खाए लेबी तो मरी जाबी। जवन छेना वेना कहत है ना, बजरिया में जवन छेना सारे बेचत है रेडीमेड, इतना घटिया होत है, ओका खाए लेबू ना मटका, तोहार जितना चर्बी बा ना, कुल गल जाए, होई जाबू झुराए के लकड़ी। अरे थोड़े चुलबुला के पप्पा, मिलावट वाली मिठाई बेचत है कुल ये काटे। और का रे मटकी, सब सारे मिलावटी बेचत हैं, सारे रुपया लूटत हैं बस। तो बिना मिठाई के दीपावली कैसे मनावा जाए अपने सब? अपन भैंसिया तो ज्यादा दूध दूध ना दियत कि वही दूध से फार वार के छेना वाना बना लिया जाए और बर्फी वर्फी बना लिया जाए। अरे तो वही ताई मटका तुहे जगावत है कब्बे से। हमरे दिमागवा में एक ठी बहुत बढ़िया प्लान आए बा रे चुलबुला के माई। अरे चुलबुला के पप्पा। अरे चुलबुला के माई, बहुत धांसू आइडिया सोचे है हम। यस आइडिया बा ना कि अपने सबका 1 रुपया ना खर्चा होए और मिठाई तो इतना बनी जाए, इतना बनी जाए कि अबकी दिवाली का अगले दिवाली तक चले। अरे, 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 फुरे, फुरे कहा थे चुलबुला के पप्पा? हाँ रे चुलबुला के माई, यही ताई तो तोहका भिनौखे जगावत है। अरे कौन प्लान है? प्लानवा तो बतावा। हाँ तो ध्यान से सुन, प्लान बतावत है। हाँ चुलबुला के पप्पा बतावा। हाँ ध्यान से सुन इस मटकी पूरा प्लान। देख अबहीं भिनौखई बा, अबहीं 4 बजत बिया। और 4 बजे अबहीं कौनो मनई वनई जागा ना होई है। तो का 4 बजे चल के मनई जगावा जाए? आ तोरी मेहरारू, पूरा प्लानवा सुनबू कि वैसे बिचवा में पुट पुट करे लागी। अच्छा बताओ, बताओ। देख अबहीं 4 बजे भिनौखा केहू जागा वागा ना होई, तो हम ताई और सड़वाइन तीनों जने कल्ले में बाल्टी लइके दू दू ठी निखरा जाए अब्बे। और चल के वही यदउआ के भैंसियन के कुल दुधवा गार के लइके चला आवा जाए। अरे वाह, बहुत मस्त प्लान तू तो बनाए है चुलबुला के पप्पा। अरे बहुत दिमागी है तू तो। अरे तो बनवारी पाड़े नाम बा हमार, बनवारी पाड़े। पहिले से पूरा जांच पड़ताल कइ ले हई। यदउआ के जौन भैंसी लागत हिन, ओका सार अलगे बांधत है। और कुल 10-15 लीटर दूध दियत हिन। और चल के कम से कम 1 कुंटल दूध गार के लइके चला आवा जाए। अरे वाह, चुलबुला पप्पा, 1 कुंटल दूध है तो पाव मिठाई बन जाए, पाव पूरा सलिया खावा जाए, तब ना खत्म हुए रे, मजा आ जाए। तब तो अगले दिवाली तक हम तो और मोटाई जाबा, मजा आ जाए। ए, आराम से, आराम से मटका, ज्यादा बोल ना तेज से। हाँ, हाँ, ठीक है, चुलबुला पप्पा, चला, चला, जल्दी चला जाए। तै जा, सड़वाइन के जल्दी जगा जानिस। और बाल्टी, बाल्टी आराम से धोइस, ओका ज्यादा खड़ार भड़ार ना करिस। छह बाल्टी ले ले, छह बाल्टी में बहुत दूध होई जाए। जा, जा, चल जल्दी लेके आओ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, बहनी जाए आग लेके आते हैं। हाँ, अब होए अपने सबके दिवाली। हाँ भैया, तोहरे सब चिंता ना करा जाने, तोहरे सबका मिठाइया खवाउब। हाँ तो भैया मिशन पे जात है यार बहुत बड़े, तो भाई वीडियो को लाइक वाइक करे रहा यार, शेयर वेयर करे रहा जाने। चला भैया अब मिलत है फिर यादव सरिया में, ठीक है। देखत है रे चुलबुला क माई, केतनी दुधार दुधार भैंस रखे बा सारे दउआ। अरे हाँ, हाँ, चुलबुला के पप्पा, भैंसिया तो बहुत दुधारू लागत है, कम से कम 15-20 लीटर तो देती होए एक भैंस। अरे जीजा, ये भैंसिया हमें ताकत बा, ये मरकही तो नाहीं ना, मार मार दिए हमें। अरे नाही हो सड़वाइन, सब सीधी भैंसिया है, कौनो मरकही वरकही ना है, डरा ना, डरा ना तू। अरे हम पहिले से पूरा जांच पड़ताल किहे है, चिंता ना करा, आवा, ले आवा यही बारी। ये चुलबुला पप्पा, लेट ना करा, जल्दी जल्दी करा दूधवा, नहीं तब पे सबेर हो जाए, अंजोर हो जाए, सब मनई जाग जाइए। चुलबुला माई सही कहत है ते, लाओ जल्दी जल्दी गार के निकल चला जाए। जीजा गारा गारा जल्दी जल्दी, और थोड़ी के दिया हमें तो देखी कैसे लागत बा दूधवा। आ सड़वाइन, तू जहाँ पावत ही तहाँ बित्ता भर के जीभ निकाल दिया थी। घरे चल के पी जितना पिए खोए दूध। अच्छा ठीक है जीजा, गारा गारा जल्दी जल्दी दूधवा। का बताई, हमरे घरे मेहरारू कुल पनौती है। अब गार लई भाई जल्दी जल्दी निकरी ही, नहीं पता लगे सारे यदउआ आए तो मारबो करे। हाँ, चुलबुला पप्पा, गारे रहा, गारे रहा, जल्दी, जल्दी। ए मटका, तू काव खड़ी होई के करती है? तीन मनई यही तय बलाए है। तो हम का करी चुलबुला पप्पा? पानी मिलाई का दूध में? का करी मेहरारू के, दूध बेचे जाए बा कि पानी मिलाबो मटकाओ? ए, मिठाई बनाए बा अपने सब की तय मटकाओ, पानी मिलावे चलिए हैं। वह वाले भैंस ते गार जल्दी जल्दी। ए, भैंस हम गारी का? और का मटका तुम्हें ये सिनेमा दिखावता लाए है? आ जल्दी जल्दी। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम गारत है। जोई, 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 जोई भैंसिया, जोई। गारा दीदी तो जल्दी जल्दी, हम पुचकारत है भैंसिया का। अरे, ई तो भैंसिया के बहुत दूध बा। अरे, बहुत मजा आई जाए। जोई, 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 जोई भैंसिया, जोई, जोई। एक बाल्टी तो भरी गया। अरे, चुलबुला पप्पा, एक बाल्टी हमारा भरी गया। तो दूसरे बाल्टी में गार दे, चुलबुला माई, जल्दी जल्दी करो। जोई, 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 जोई भैंसिया, जोई, जोई। अरे, हमार भैंसिया, हम होई तोहार दीदी। जोई, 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 जोई। ये से। अरे भाग रे चुलबुला माई जल्दी, भाग, भाग, भाग हियाँ से, नहीं सारे दउआ पकड़ ले तो बहुत मारे। चलो भागा हो सड़वाइन, या मटकी चल भाग, भाग, भाग जल्दी हियाँ से। अरे मेरी माई हो, भागो, भाग बहिनी भाग, अरे रे। अरे वाह, दुधवा तो बहुत मस्त महकत बा। अरे तो जीजा एकदम प्योर दूध है, ये हमें पानी थोड़ा मिला बा। हाँ सड़वाइन, प्योर दूध है, प्योर मिठाइयो बने। हाँ जीजा, छेना बनावा जाए, जाने छेना। अरे सहीगर दूध बा हो सड़वाइन, छेना बन जाए, यही पेड़ो बने, बर्फी बने, सब कुछ बन जाए। थोर मोर दूध थोरो बा हो। अरे 1 कुंटल से ज्यादा होए। अच्छा तो सब चलाए रहा जा, हाथ रुके ना पावे, हाँ, लागे ना पावे दूध। बड़े मेहनत से और खून पसीना से जाना दूध आए भाई। ए, चलावत है चुलबुला पप्पा, तू चिंता ना करा, जब तक हम आई भंडारी तब तक दूध खराब ना होई। बहिनी चलाए रहो, चलाए रहो, नीचे लागे नहीं होए, हाँ। ए, जल्दी जल्दी करे चुलबुला माई, नहीं सार कोनो आए ना जा, हम यही डरात है। अरे आ जाए तो का कइली, हाँ? कह दे जे अपने सब खरीद के लाए है डेयरी पर से। तू झूठा चिंता करता है चुलबुला पप्पा। अरे जब तक हम आई देखे के आवत है, देख लिया हम। चलाओ, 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 दुधवा चलाओ। ये तेज कर दे तनी। ए जीजा, अच्छी तेज करे है। अच्छा, अच्छा, ठीक है, चलाए रहा, चलाए रहा, फटाफट चलाए रहा। तो ई छेनवा कैसे बनत हो सड़वाइन, हम तो जनबे ना करित। अरे जीजा, यह दुधवा फाड़ के तो बनत छेना। अच्छा, दुधवा फाड़े परत है। अच्छा, ठीक है, तो सब चलावा, हम आवत है थोड़ी देर में। अरे, काफी सहीगर दूध बा रे बहिनी। हाँ दीदी, इतना दूध तो हम अपने जिंदगी में पहली बार देखे हई। अरे बहिनी, इतनी मिठाई बने तो अपने सब पूरा सलिए खावा जाए, मजा आ जाए। खाए खाए मिठाई मोटाई जावा जाए, मजा आ जाए। और थोड़ी के 2-4 किलो अपने अम्मा के तो भेज दिया जाए नैहरे, ठीक है? हाँ दीदी, हाँ सही कहती है जानी, अम्मा का छेनवा बहुत नीक लागत, उनकी तो 5 किलो भेज दिया जाए। हाँ बहिनी, हाँ, अपने जीजे से बात न बताए जानी, हाँ नहीं तो बिगड़ी है। अरे दीदी, हाँ काहे जीजे बताओ तू। हाँ बहिनी, चलाए रहो, चलाए रहो बहिनी, जल्दी जल्दी चलाओ, मिठाई बनावा जाए। सड़वाइन हटा तो हो थोड़ी। अरे चुलबुला पप्पा पगला गया है का? ई टंगारी वंगारी लेके काहे मेरे बहिनी मारता? का सड़वाइन, तू हो झूठे डरात यहाँ, तुहे मारे थोड़ो आए ही। अब का करे जीजा, ई टंगारी वंगारी लेके आया है इतना बड़ी? अरे ई टंगारा लेके का करे आया है? ए, छेनवा जौन बनावे के बारे चुलबुला माई, सड़वाइन कहत नहीं रही कि दुधवा फाड़ के तो बने छेनवा, तो हम कहन कि ले आई बड़का टेंगरवा, मारी अब एक दाम दुधवा कुल फाट जाए। हाँ, फटाफट बन जाए, कौन दिक्कत बिया? ए, तोरे मनई के, तोहरे एक पैसा का बुद्धि नाई ना, टेंगारी से दूध फाटत है। तब कैसे रे चुलबुला माई दुधवा फाटत है? हम तो सोचेन बड़का टेंगरवा ले चली, जल्दी से मारी एकदम फाट जाए जल्दी से। जा जीजा तू, ऐसा हाँ, तुम्हारे तो टेंगारी हमारा ना चाहिए, वही में तो नींबू डाल दीजिए, बस फाट जाए अपने आप। नींबू से? अच्छा, हम तो कही कि टंगारी वंगारी लावे के परे। जल्दी टंगारा वंगारा लेके आवा, लेके आए टंगारा दूध फारे। अच्छा ठीक है, तो जाई रख आई टेंगरवा फिर। हम तो सोचेन कि टेंगरवा लाए बड़का, वैसे जल्दी होइ जाए। अरे बनवारी बेटवा। ए, ई सार बुढ़वा आइगा का? ई हैया काटा बुढ़वा बहुते नसडहा बा। जब कौनो शुभ काम शुरू करा, ई आइ जरूर अड़बंगा डारत है। अरे जीजा, अब का होई, बुढ़वा जान जाए तो ये तो वो से बताई दे। ए, सड़वाइन रुक जा, हम दिमाग लगावत ही कौनो। अरे भैया, कहाँ है बनवारी? का बुढ़वा के मन कहत बा, यही पौनवा के सुता के मारी, हागी मारे हैया काटा। ए, सड़वाइन जल्दी से जा, वह रजइया ले आओ तो बड़की, और लाके ही ढाक दिया। हाँ बहिनी, हाँ, सही कहत है। जा, वही रजइया ले आओ, ढाक दिया जाए, बुढ़वा जानी ना पाए। अरे बनवारी बेटवा, तोहे सब हियाँ आहा कुल घरे। राजू हम हुआँ देलनिया में हेरत रहेन। वाह, वाह यार छेदी काका, जब देखा तब हमरे घरे में आके घुसरा रहत है। तोहरे घरे कौनो काम धाम ना रहत का तोहे? अरे बेटवा, एक ठे सामान चाहत रहा हो, वही तहे आए हई। कौन सामान सारे बुढ़ऊ, का हम ये दुकान खोल के बैठा हई? अरे बनवारी बेटवा, काहे मजाक करता हा? अरे भैया, हमार वहाँ बड़का दमादवा आइ बा हो, तो वही के यार ओल्ले ओल्ले तय बिस्तर उस्तर के व्यवस्था करे का है। तो भैया, कौनो रजाई वजाई हुआ तो यार दे दिए ते। अरे सार, ई तो रजाई मांगे आए बा सार बुढ़वा। अरे यह एक ठी रजाई तो हियाँ फैलाए है राजू, फालतू बा लागत है, दे दिया यह भैया। अरे बुढ़ऊ, फालतू रजाई ना, एका हमें सब ओल्हा जात है। आज ये घमवा में फैला गा है। अरे भैया, ये हमस के सब भाप मॉडल निखरत बा यार। अरे यार छेदी काका, ये हमार बहुत खटिकरवा परा रहे, तो वह गरम पनिया में वहीं के भेवे के धोए के रखा गा बा, ये फैलावा गा बा, सुखा के ताई। अरे भैया, दे देते यह रजइया यार। अरे यार छेदी काका, कई बार कहेन हमरे लगे रजाई नाई ना, जा दूसरे जगह देखा, सुखवा खिया जा, ओकरे खिया बहुत रजाई रखी बा, जा मिल जाए हुआँ। अरे भैया, काहे गुस्सात हा हो एतना? अबहीं तो खाली गुस्सात है सारे, अब्बे हमार खोपड़ी खटके तो तुमका यहीं गिरा गिरा मारब कि तो भागी जाए सारे बुढ़ऊ। कहाँ थे बुढ़ऊ, भागी जा, ये से नहीं तब तो मार भागी मर पाए ही। अरे मोरी माई, ई का होई गा बा दुइनो परानी के? भागा भैया, नहीं तेनहन मार डरई है। ई सार बुढ़वा पनौती के बाप है सार, सब काम सार नाश कर दिया था। अरे सड़वाइन, ए चुलबुला माई, जल्दी से रजइया हटाओ, देख देख दुधवा गरम भा कि नहीं? हटाओ रजइया जल्दी से, दुधवा चलाओ जल्दी। रुक जा, रुक जा, रजइया हटाओ थे जीजा। ए, मैंने हटाओ जल्दी, हटाओ जल्दी, चलाओ जाए, बनाओ जाए मिठाई। अरे मोरी माई, तो कुल दुधवा जरी गा। ओ भगवान, ई का होई गा, हमार कुल दुधवा जरी गा। अरे हमारा दूधवा, एतने मेहनत से दूध लइके आए रहन, कुल बरी गवा।